ए बाबू, बाबू हो, बाबू। का बा इनका हो? ए भाई, इनका का बा? दांत नवे फारे, बताइ देत ही, ये हमार बाप मरे के नौबत पे आ गया, तू साले नहीं के ये दांत फारत है, ऐसा नहीं रीत हो, बतावत है। ये कैसे मरे लागे? ये भाई, ये बता देते नहीं, ये कुदारी से मारब जानता है, ये जौन फरुआ से मुँह ले आ, बंद हो जाए। हमका मार देबा ते बच जाइए। अरे यार भैया, 6 फीट के यहाँ 6। अरे का डाय बडाई राजू, 6 फीट। के आ 6 फीट के बा? के का लंबाई बतावत बाटे? अरे तोहार लंबाई बतावत है, 6 फीट के यहाँ। तू झूठ बोलत बाटे, हम 5 फीट के ही। अरे तो 5 फीट के आओ का, हमहू जानता 1 फीट वाजे बनिया। हैं, वो जुड़े। ज्यादा ना बोला जिन, बता दे, ठीक बा? ऐसे एक ही बात कही। कहा? बुरा ना मनबे? अरे, हमें बुरा माने वाली कौन बात या, कहबू पहले? तुझे जैसे पड़वा लागत है। का लागी थे? पड़वा लागी थे हम? करीबा हो। बोलू जिन फालतू, बताए देता ही। अच्छा, तो तू से हम एक ही बात कही, बुरा ना मनबू? नहीं, हम बुरा मान जाब। अरे पगलाऊ, बहुत अच्छी बात यह है। अच्छा, कहा? तोसी हम बियाह ना करवइये रहे। का? तोसी बियाह ना करवइये रहे। तो का करे बिना हमका पसंद कइले है, हाँ? अरे, उ तो घरे वाले फोटो देखाए ने, पसंद कइलीन है। हाँ, तो घरे वाले के बियाह करे के रहा कि तोका करे के रहा? तू मना ना कर पाया? बहुत ज्यादा ना जबान ना तहा चलाए। हम ना जानते इतना कमजोर होबू तू। ता दिमाग खराब बा? कौन कहती हम कमजोर है? तोका हम कमजोर नजर आवत ही? अरे, शरीरिया से तो मोटी है, दिमागवा से कमजोर है। ज्यादा ना मूड ना खराब करे, मैं बता देते, ठीक बा? हमसे जबान लड़ाओ से पहले जा अपने भैया के देखा, ठीक बा? ओ मुँह लटकाए बैठे रहते हैं। मुँह लटकाए बैठा बा? हाँ, पता नहीं केथा बिना मुँह काढ़े बाटेन। हाँ, का होइ गया ओका? का रे, ऐसे मुंह न मारे बैठा रहा थे? हम कहा तही जौन घरे काम रहा है, काम करा कर, ना सबसे हंस के बोला कर। ठीक है। का ठीक है? बोलब। अरे तो कैसे बोलबे? तनी हंस के बोले के चाही। चलो ठीक है, बोलब, कहा तो वही। जब देखा तब मुंह मारे बैठा रही है। चला जा, काम करा आपन। मतलब हम जाई काम करी, तू हियां बैठा रहबे? अच्छा, जात ही हम ही। पता नहीं ये का होइ गया, हमका लागत कुछ कौनो दिक्कत आई गया है एकरे अंदर। और फूफा, नमस्ते। नमस्ते। और भले है? हाँ, भले है, तू भले है? हाँ हो, भले है। ई रुका, आवत ही हम। हाँ ना, ला फूफा, बैठा। बैठा। अरे, कहो, जहाँ रुके, यहीं बैठक दे देता खटिया। अगवा बैठा। और बुआ कैसे हैं? बुआ ठीक ही है, एकदम चकाचक ही है तोहरे। बियाहवा कब करता है? बियाहवा करब यार। का बतउबे, बराती चले क्या है? अरे, जब बियाह करब तो नेवता देब, बराती चले। अरे, उमरिया बीत जे तब करबे बियाहवा। अरे तो यार, उमर अब बीत जात है बहिने। अरे, मतलब कि तोहार उमरिया बीत जाए तब कब करबे, बतावा? अब देखत है, कौनो लड़की जम जाए तो कर लेबे यार। कब जमउबे? अरे यार, जब ढंग के मिलबे ना करती तो कहाँ से कर ली? हमका लगता है इन्हन चक्कर में ना रहता तू। हमका लगा तू यही चक्कर में है। नहीं, हम ना, ये सब ना करित हम सब। और का, तब एकदम लफंगा अस घूमता, फेटा उटा बांधे। हम तो काम करत रहे। और सब कहाँ बाटेन? घर में, हाँ। अरे, तो घर में बहरो ना निकरिहे का? निकरिहे, बोलाउब तो। का खिखियात रहत है हमेशा? अरे, छोड़ते आएगा। ए भैया, भौजी, अरे हियाँ आवा। फूफा आया। चुप रहता है यार, वही ही दांत निकाला था हमेशा। केस हियाँ आया फूफा? अरे, उन्हें जौन तोहरे बुआ बाटी, हाँ। कहीं एक ही भैंस खरीद दे, दूध माठा खाए बरे। तू ही बगलिए गौना जौन है, तारे एक ही भैंस देखे। मतलब भैंसू व्यापारी करे लाया क्या? अरे यार, खरीद। जय राम, जय राम। नमस्ते फूफा। नमस्ते। और ठीक आए हो? हाँ, हाँ, सब बढ़िया। अरे, पानी उनी लाए के दे दे के रहन है। हम कहाँ से पानी लाके दी? भौजी लाके दी, भौजी पानी लावा। पानी न लान, खटिया लाके पहले दे देन, पाई गेन, आ गेन। बता। हाँ, तो तोका घर में लिए चले के रही, हियाँ का निमिया के तरह बैठा हुआ है बेटा गर्मी में। छाहर लागत आए, हवा लागत आए। अच्छा, जाते हम पानी लेके आई था। अरे, पानी रहे तो पियास ना लागे, ही बगलिया, अरे, तो भैंस देखे हम कैसे ले घूमे आई। भैया, हम जाते खेते। अरे, रहा तो पानी जिन लावा। अरे फूफा, गर्मी के दिन है, पसीना निकला जाता है, पानी न चाही। अरे, पसीना निकलबे। केस बहुत खिखियात रहा है। उहे तो हमहू नहीं सोचत, मतलब समझ पावत ही कि आज हंसत काहे बा इतना, कतई भांग ओंग तो नाई खाए ले बा। हो सकत हो, भांग खाए बाद वैसे सब हंसत हैं बहुत। हाँ, तो कैसे ये अचानक? बताए तो अरे भैंस देखे। अच्छा, अच्छा, देख ले, हाँ। देखे, रेट कुछ ज्यादा मांगत रहे हैं, दूध दूध देते ना रहे, बहुत कम देत है, हम कहे फिर रहे दे। चला ठीक है, हमरे निगाह में एक भैंस ही है, जाई ओका पहले देख ताक ली, फिर बताई तोहका हम। चला ठीक है, पूछ ले दूध कितना देत है सब। कितने तक हिम्मत है, ले लेबे? हैं? हाँ। अब यार बहुत ज्यादा ना, मतलब 30 हजार तक ले लेब। यार फूफा, है तू एकदम है, 30 हजार का भैंस लेबे, वो दूध ज्यादा चाही। तब यार। देखा, 40-50 हजार तक जा कम से कम, तो बढ़िया भैंस दिखाई फिर तोका। चला देखा। चला ठीक है। चलते ही हम। पानी और नला अरे पानी रहाई दे, पियास ना लागे है, चलते ही। चला ठीक है, जय राम। जय राम। कहा तो बाबू तनिक मटिया फोरे जाए। फोड़त तो वही। बनत ना बाटे। पानी बहा लागत का बे, देखा मेड़ी बांधे। अरे का भा हमरे बाबू का? बाबू, हे बाबू, बाबू, हे भगवान, का होइ गया हमरे बाबू का? अरे के वहाँ भैया? अरे केउ देखाते ना बा। हे भगवान, पता ना का होइ। हे प्यारे भैया, रुका यार, ये बोतल दे दे भाई, मेरे बाबू पता ना का होइ गया है। ए बाबू, बाबू हो, का बाबू। बा, का बा इनका हो? ए भाई, इनका का बा? दांत नवे फारे बता देता, ये हमार बाप मरे के नौबत पे आ गया, तू साले नहीं के ये दांत फारता है, ऐसा नहीं रीत हो। बतावता है। ये कैसे मरे लागे? ये भाई क्या बता देते नहीं, ये कुदारी से मारब जानता है, ये जौन फरुआ से मुँह ले आ, बंद हो जाए। हमका मार देवा ते बच जाइए। ए बाबू। ए भैया। बाबू। हमारा सुनबे। दांत नवे फारे बता देते तो काम। यहाँ हमका का लागिए, तू यहाँ एक दांत फारत है। बाबू। देख ला, जिंदा हो गया। अब यहाँ चला जाए, बता देता ही हम, हमार खोपड़ी ना सनकाया, बता देता ही तो का। फालतू गरमाता है। ये भाग, अब ले ले बोतल, ना के तो है बोतल, वही ले। बाबू, का भरान तो का, केस बेहोश हो गया रहा। मतलब बताई बेटवा, चक्कर आ गया। तब तो तू कहब जौन आटे कि आराम कर लियो कर, नाही तब तो खेते में काम तोहरे पेला रहत, लेह कुदार चल देबे कतौ न कतौ। मतलब अबे हमरे गलती हुआ है, अपना जान तो कुदार ना चलाओ, अपना डुढ़ी बानत क्या, हमसे कुदार चलवाओ क्या बुढ़ाई था? आजकल के बेटवा ऐसे नहीं है। तू जाता कि ना हियाँ? अब हियाँ देख ले काका, हम ता इनके का वही सहायता करे, हम इनके गरिया तो वहाँ कहा ता तोका ना के, ना के ता बोतलिए ले। अरे, ई दांतो फाड़त है ई। ए पियारी, यहाँ से चला जाए, बता देत है, जब से आया दांते फाड़त आ। बाबू, तू बेहोश हो गया, तबो ये आज दांत फाड़त रहे नहीं। कहो? तनके दुख बेराम समझबे ना करते। सही कहा गा है, पड़ोसी होतन मजा ले भी नहीं, सारन मजा ले आया। एमन कौन मजा ले, एक बात ये काका सीरियस हाँ। क्यों सीरियस रहे पे मजा ले? आदि बेटवा। तो हियाँ से भाग जा यार, बता देता ही। हम कहते बाबू काम धंधा बंद करा, पहले आवा चली हम तू घरे। उधरिए ले चला। जा तो ही एक सहायता करे लाए ना भाई। बहुत निक सहायता करे बा, तू हियाँ एक दांत फारे है। रहे दे बाबू, होए चाहे जिन होए खेते काम, तोका आज के बाद खेते ना आवे के है। चला आराम से। कहो भैया, का भा काका का हो? अरे यार भैया, का बताई यार, तनिक जौन आटे एक डुढ़ी बान्हे के रही, कुदार चला देन, उहे गर्मी आ, मतलब चक्कर आई है। और एक बात जो रे भैया। का? ये जान ले भाई, तोहरे घरे ओरहन लेके आई, अपने भाई पियारे के समझाई ले। ये जौन आटे हमार बाप मरे के नौबत पे आई रहन, वो जाए हुए ससुरऊ नहीं के दांत फाड़त रहनी। जानता कटे। ये जान ले, बहुते खोपड़ी हमार खराब होत रही। ई तो जौन गाँव देश के नाते रहे, नीक ताई कुछ ना करे, नहीं कुदारी से मारे हुई फाड़ गए होते। जानता है? और बाबू के हमरे कितना सीरियस है, ये जान ले भाई, इनका तुरंत हॉस्पिटल ले जाते, जांच करावे। अबे तो साले तै काहे हंसत हा फिर? बाबू तोरे सीरियस हा तो। हाँ यार, पता ना कहाँ से हमरो आदत पकड़िए। का वही? सुनाती हमका कहू जान तो बाबू, ये खेत में काम जिन करा, चला घरे, अपने दांत फाड़त दिया, ये खड़ा हो रास्ता में। हे भैया, हमका लागत ओका सारे के यार एक दिन बड़ा उदास बैठा रहने, हम कहे कि जौन आटे सबसे हंस के बात करा कर, वही यार सोच ले यार सबसे हंस के बात करे जानता है। अरे तो यार भैया, उनका समय और सिचुएशन देख के बातचीत करे के चाहिए ना, तो जैसे जहाँ खड़ा होते हैं, दांते फाड़े लागत हैं करके। एक काम करा, तू ले आए के जा, ले आए के जा, काका का इनका दवाई वाई जल्दी जा करावा। हाँ, जाते वैसे बीपी न पवाई दे बात।